फुफ्फा है, हाँ, फुफ्फा है। बैठा फुफ्फा। बस, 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 बस। नहीं, खबरदार, बस, हमरे मुहारे नहीं आओ का बिल्कुल, बस, उतना कही, ये नहीं गरा लिया आओ का। तू सोचत होबे कि हमरे नाम जमीनिया बा, हमार हिस्सत खतम जाए, उहो न पउबे तू। अब चलत ही हम एप्लीकेशन लगाए के तोहार एफआईआर कराए के और नाम कटाए के हम चढ़वाए के हम बेच डारब ना एकरे नाम पर। हम कहत ही बिल्कुल, एकदम बिल्कुल आवाज बंद करना, जबान काट दऊ तो आई। एकदम बिल्कुल ना बैठे का। अरे मनई यह का भा? का जानी का भा, आलू क गा पायस कि नाय पायस, हमें लौटबै न भा। इतना इन्हन से जीव चिंतित में रहा था कि जहाँ जात वहीं घरे को होत। एक ठे बा कहन सुने में ना आए। पायस नाय भाई। का भा भाई, आलू ये ना पाया? हाँ माई। आलू ये ना पाया? माई हो। हाँ? रही ही, बहुत बड़ी बड़ी रही ही। हमरे समझ में ना आए। ले आवा ओका काटा, काटे के बाद पता लाग, लाग ना तो मजा ना आए। कल के डेट में इतनी बड़ी बड़ी आलू मंगाए ही। चलो ठीक है। हाँ। छोटका ही बढ़िया होत, छोटका ही ठीक हो, समोसे लगाओ, चला जा, कोनो दिक्कत ना। हाँ। कहत ही? भैया ना देखान का? कुछ पता ना कहाँ हैं। हैं? ना। अब तो भाई हियाँ कहाँ रही हैं? नहीं। हियाँ से कोनो मतलबे ना है उनका। नहीं, अब कुछ समझते ना है कि माई भाई क्यों वहीं। अरे जिन भाई के समझता बांटा कूट पड़ोसी दाखिल, माई के तो समझता कुछ हमरे नहीं तो अब इनकी नजर में सिर्फ मेहरारू रह गए है। और इनकी नजर में भूता माई सब ठीक है, कहत ही। हाँ? हमरे एक बात ही ना समझ में आवत है। ये खात का वहाँ, केकरे खिया खात है? कहत हूँ, केहू खिया खात होइए, बिना खाए नहीं जियत हाँ। तो का करी, हम घरे घरे पूछे जाई कि कहाँ खात हैं? नहीं ना, अगर हम जान गए ना, तो हम मना कर देत, तोका हम बता देत ही कि इनका बिल्कुल जिन, इनका पानी तक का जिन पूछा। का हमरे घरे खाए के नाहीं ने? कहन तू सही खिया। ए, ये घरे के नाम जौन अटे ऊंचा करत है और कुछ नहीं, जग जाहिर करत है, हैं? और का? ई सब इनका ना चाही, लेकिन यह अटे, ठीक है, कोनो बात ना, कई लेते जितना दिन करता है। सपूत हो ना पूत हो बा जिनकर। कल कुछ हो जाए ना, यही घरे चढ़ के तारन कही है कि यदि भाई के ना खवाए पाया है, हमरे खिए खात रहे नहीं। हैं? ई शरम ना है ना? ये है का, कहाँ शरम बा इनके? एका नहीं ने। इनके एको पैसा के शरम है चीज के ना है ना। हमका कतौ खड़ी होए लायक करता, हाँ? माई? कतौ बोले लायक करता, हाँ? जाए दे, का थी? जाई खाए ली? जा खा ले, बना हो। तू खाऊ? हम खा के तो ऐसे अघानी यही। हाँ। हाँ, हम कहते ऐसे अघवा देत हैं। ले, ठीक है, लेकिन दिखाने ना आवत है रास्ता में, जाई खाए ली कहीं। जा खाए ले। खाब हमका। तुहिन का हेरे आवत रहे, कहाँ चला जात है तू? अरे चला गए रहे जौना बजारे, जौना आलू बोए के है ना। तो लाया कहाँ धरा? कहाँ लाए? इतनी बड़ी बड़ी आलू मिलत रही, ओमें चार ठिया आखा रहन, हम कहे काट के लगाओ, पता लागे को लागे ना, तो कल जौन अटे दइहें दुकानदार, जानती है? तो इतनी बड़ी बड़ी आलू तो सही रहते, ठिकाट ले, सब्जी तैयार है। सब्जी बिना नहीं, खेतों में लगावे खातिर कहत ही। आ तो बड़ी बड़ी लगाउबे तो बड़ी बड़ी परबो करी। वो मटर से निकोले के हमका दे दिया, लाए लाए उहे लगावा खड़ी। नहीं तो परेशान ना हो, कल जौन अटे आइए, अब परसों लगवा देबे। कहत ही? खाना बना? हाँ, खनवा बना है। का कहती है? कहत ही? हाँ। माई क कहि दे, जौन खेतवा बरिया लिखे कहत ही, हाँ। यही लगते लिख दे, मौका है। अरे कहि देबे, परेशान ना हो, कहि कब कहि देबे? अबहीं तो बात बनी है, लिख देबे तो सब होइ जाई। तू परेशान ना हुआ, चला अब खानो खा ली तो वही कहि देत ही। अबहीं खा जाए, कहि दे। हाँ, हाँ, बना है? हाँ, आवा। चला, दे, खाई। अब सोचत ही जाई, चले जाई का? जात ही एकदम और अब अक्की अगर कहि देहिन कि जा चला जा, हियाँ आया जिन, त न जाब कभो, फिर हम कतो छोड़ छाड़ के चले जाब, नहीं आज जाब। जाब, अब आज चले जाब। ए, हियाँ। का बा? तोहका रहइ के होय, खाए के होय, त हमार काम करा, घरे के जैसे करत रहा वैसे करा, और ना रहइ के होय, ना खाए के होय, त तू चल दे यहाँ से, यहाँ खड़ा जिन हो, जा। हमका हियाँ खाए के ना है ना। ना, ना खाए के तो खा जा। ली। हाँ। हाँ, जा। हाँ। जा, हमार डेहरी जे जा क्या? जा। जैसे हम दूसरे के कहत ही, सुनत नाई ना, एकदम झक्की होइ गया हाँ, बौराई गया हाँ। इनकी इतनी नशा चढ़ी गए कि जौन मेहरारू का इतनी कहो, रहबै ना भा, के साथ होइ गया। का भाई? हैं? का भा? अरे कहे कि खाए के होय, रहै करै के होय, हाँ। त रहा, खा, करा। अच्छा। पहिले की नाई, कहे ना खाब, ना रहब, हम जात ही। कहाँ है? कहाँ कतहु कपड़ा ओढ़ना पर हेरत हइये। अच्छा, जाए, जात हइये, हाँ। ससुरारी। जाए ससुरारी। कहत ही माई? हाँ? कहत ही भैया जाते हैं। और जमीनिया जौन तोहरे नाम है, हमरे नाम चल तू लिख ले तू। पहले एप्लीकेशन लगाओ, इनका हम एकदम से दखल करब। हाँ माई, उहे कहत ही। इनका हम, ए, कहाँ चले? गाड़ी ले। गाड़ी में हाथ जिन लगाया। मैं हाथ कलम कर दे, गाड़ी में हाथ जिन लगा, जा। गाड़ी ना मिले। गाड़ी ना मिले। भाई, ओमा हम ना लगाए है का? नहीं, जो लगाए रहे तो चढ़ा रहे, जा। पूरा हो गया। सब पूरा हो गया, जा, भागा। चाबी जा। लगावा। धर चाबी, जा भाग। हाँ, चाबी ले। अब जेथन मर्जी का है, उथर जा। अरे, हम पैदल चला जा। हाँ, जा, पैदल। लेकिन पछताबे, तुहूँ पछताबू, तुहूँ पछताबे। एक बात सुन पहले, तय पछताबे। अब तू सोचत होबे कि हमरे नाम जमीनिया बा, हमार हिस्सत खतम जाए, उहो न पउबे तू। अब चल तई हम एप्लीकेशन लगाए के तोहार एफआईआर कराए के और नाम कटाए के हम चढ़वाए के हम बेच डारब ना, एकरे नाम सब कइ दे। जा, तू जितना तोहरे सब पावर हो लगाए जा। देखा हमार पावर चला सकी तो आए। ये एकदम, ये कौन, केकरे कहे में चलता है, आज तक हम जान ही नहीं पाए हैं। ये हमार पावर देखी है, एक ठी एप्लीकेशन लगाए दे कि हमार बेटवा नालायक। लिख के दे देब तो चला जाइए जेले में फिर। हाँ, अबे जनबे नहीं बहन नहीं। जौन ठीक है, माई रे, कौनो दिक्कत ना, ना, इनका जाए दे। कब पकड़े जाता है क्या? हाँ। हे माई, ई बुनिया लग चल। हाँ, बुनिया बरामदा में बैठा जात बताई। जाए दे इनका। जा। हाँ। ये साला की ऐसा फंसा देन कि वहाँ रुक गए, जो नाटे नहीं तो आराम से घर पता नहीं का होता है, का ना होता है। बाबा कान कहाँ चला गया? हाँ। अरे राम हो। का भा? का बताई हम? गए हुआ तनी इचे रहन, 10 जने जुटा रहे, जो आटे रुक गए, हम कहे जाइए, हलगुला रहे, हम कहे घरे का हाल चाल, घर एकदम सब ठीक है। आवत रहा वही दिन, कहे का आज आवत हा, कल है वहीं रहा हा दूसरी टाइम। अरे आ जाइत, लेकिन अब मिल गए हित व्यवहार, कहा था बाज रुका। फोनो नहीं करा पाया हुआं से, हियां सब परेशान है, कहाँ गए, कहाँ गए। का करी? कम से कम जहाँ रहवा करा, नंबर देहे रहे, फोन तो कराए दे, कहाँ आही, कहाँ ना आही, सही यही आज ना आउब, कल आउब। वो दिन कुर्ता धोए रहे, वो हम पूछत का वही कुर्ता उर्ता ना है, फोनवा काहे ना कराया, नंबरवा तो लिखा के देहे रहे है। अरे का बताई, वो दिन कुर्ता धोवत रहे, वही में सब सान उठा, कुछ आइए नहीं। हाथ डाई दे के खाली रहे। कल ग रहे हम सब हुआं। का? अरे वहीं फुफ्फा की। का करे हुआं करे? का करे हुआं करे? हमरे ही नहीं समझो हुआं का करे गरा, जब एकदम फैसला हो गया तो हो गया, बात खत्म। कौन फैसला बुआ, सामान ले गए रही अपन कपड़ा उपड़ा, कहीं का नवा खरीदब, हुआं ढेर रखा है, जाए चली उठाए लाई। अकेल जात रही, हम कहे अकेल हुआं जाए लाए ना आया है, फिर गए लिए आई। मार हुआं सब बहुत वो हुआ झगड़ा। उनका सबका मुंह न देखब अब, जब बात एकदम होई गई तो होई गई। जब इतने सब चीज के डर आए उनका तो फिर राय दे, कपड़ा लत्ता छोड़ दे, जिन ले, कपड़ा का यहाँ कमी है का? अब जा, जा, अब का करबे, होई गई जौन होई। का कहेन मेहमान? का उनहु तो लड़त रहेन है, का करें का, उनका गलती ना आया है, घरे वाले को था आई जात है ना आदमी, जैसे होत ना, 10 जने चढ़ावत हा तो चढ़िन जाए आदमी। हाँ, वो तो है ही है, वो बाकी तो वो सही है अपने जगह। वो दिन दिखाते रहन, सही तो आइए हैं, वो दिन कलियो तो लड़त रहन खूब। हिस्सा उस्सा कहन हियाँ मिले ना, उनके घरे वाले उनका। हाँ। ज्यादा कुछ झमेला हो तो कह दे। बाद में हम सब आवे लागे है ना, तो आएन है, वो सब लड़ते रहन, हम सब चला आए, फिर आएन, कहन कल आओ। आ जात ये जाइन जिद्दा। जाने, ढेर झंझट हो, कहते झंझट हुआ छोड़े, मोह माया छोड़ दे एकदम। फुफ्फा अपने जगह सही यहाँ, इनके घरे वाले रद्दी आदमी। कुछ ना सही है, सब वैसे है। बता, बता, सही है। उस दिन करे जौन अटे कि ये जान ले बहुत आपनपन, हम जान ले बहुत थाम के रखते, नहीं तो वही दिन हो ही जाता है। हम सब आवत रहत कहन, आएन कहन कल आउब। ना, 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 कतई नहीं, यहाँ नहीं आवा का, यहाँ आवा इनके ना, यहाँ उनका नहीं जगह, ये जान ले। का? नहीं, नहीं तो ये जान ले कि कतल कई के जौन अटे हो जाब हम बाकी, ये जान ले। हाँ। हाँ, ये ना, एकदम अरे आवा जगह भा तो। ना, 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 ये गोड़ अगर पर गयो, जान ले फिर हो गए वही लगते। हमरे ये जगह ना, वैसे वो आओ, वैसे उनके घर परिवार। जा, हमरे यहाँ आवक जतन नहीं। जब उनका बहुत बड़ा मोह हो, उनका वही घर इनकी आत, अपन घर देखे, घर ले। हमरे ये ना जगह। जब उनका ये इतनी लाग होता है, तो अपन मेरा देखते। हाँ। खाली रोए से वो होत परिवार चले हो, हैं? एमुर ओमुर खाली ना बोले परिवार चले, कि ओकरे खाली लड़े के पा। कतई नहीं, ना, ना, ना। यहाँ ना होता। यहाँ आवाज ना पावे। अरे ठीक है, तू। ना, ना, कुछ ठीक है ये नहीं। हम जितना कही उतना करा। हुआँ नाता जोड़े चला गया हमसे बिना कहे। नाता ना जोड़े जाए। अरे नाता जोड़े ना करे, उन्हें बुआ जौना साड़ी ओड़ी लावे के रही आपन। तो नाता जोड़े के रही। का कपड़ा लत्ता ये नहीं का? बाबू। हाँ। टिक जात है जहाँ जात है तू तो। का करी बेटी, चार जने मिल गए, वही टाइम रोक लेन, कहे ना, ढेर दिन बाद मिला, ईद व्यवहार, अब रुक गए। हाँ, घर दुआर भुलाई जात है फिर। का करी? आई कहते बेटी। हाँ। कैसे हुआँ चली गई ना? चली गए, हमार सामानवा सब वहीं रखा रहा ना, मंगलसूत्र उतवा। तो का करी? वहीं ले लेते ताला तोड़ के, का करते? हाँ, यो सही है, चला ठीक है। अपन उठा लाए गए। बस, अब उठा लाए, बात खत्म आई। अब ना जाए के है ना, तो उठाए लाए सब। कनवो गए ले आए ली ना, गटइयो गए। हाँ, तो बस, अब इहाँ कुछ जतन ना उनके, ना इहाँ आवे पावे। काहे भी ना हुआँ लाई लेती हमारे देवरनिया, ताला का गोहार लगावत? तोरे बूढ़ा रे का? बूढ़ा हमरे जैसे पहुँचे ना, वैसे हाथ हमार पकड़ के कहीं घरे में हिलू जिन। मार लड़े लागी, मार उल्टा सीधा बोले लागी ही। उनके ज्यादा बुढ़ाई दाँव ताकत होई गया, ठेलत रही। तब अरे बे भैया पहुँचे। हम रुक के गए, हम कहे रुक जात ही, पहले तू जा, बुआ भेज दिन गए, तो उनसे सब लड़त रहे। फिर इनके फूफा आई गए, तुरंत हाथ हाथ छोड़ान, कहें, "आइए, लेइए घर में कपड़ा लत्ता, कहीं जहाँ बाटी वहीं ले।" हमका तो लागत है सब चीज बात जौन है तौन आइए है, जौन तोरे फूफा हमका लागत है खुदे ना सही है, खुदे मिली मार करता है और कुछ नहीं। पता नहीं का बात जानता है? हाँ। का नहीं, एक बजनी की का करे बिना आज। हाँ, ये चीज बार बार कहती हैं, बार बार। चला ठीक है, जौन कहत यहाँ ठीक है, भगवान सबके न्याव करत, यो समझ लिया। हाँ, लेकिन उनका जाइन के ना चाहिए, जौन का उन सुनत रहा। जे ज्यादा आग उगुलत ना, ओका भगवानो देखत है। हाँ। बाद में पानी उगली। चला जाए दा, हटावा का मतलब। खाबे अबे आए हैं फिर? ना बिट्टी, अबे कुछ ना खाबे हम। हाँ। चलो ठीक है, फिर जाता हूँ। खाए होए यहाँ का? खाए होए का, रच के सबेरे बनाई दे रहे हैं सब काज का। घुघरी बनाई देन चना, कहेन खा लेत जा बाबा, हम कहे ठीक है। हाँ, खाए चार दो ना। चली बाबा, तनी गौना से आई गया है। ठीक है, आवा जल्दी। रहा ही घरे न। हाँ। हाँ। अब क्योंकि ये ज्यादा ना ही, ना, नहीं, ये समझ दुकान में जाता है। हाँ, क्योंकि दुआरे मुआरे हम ना देखी। जमाना जो का है खराब। का हो? कहाँ ही रंग आई? अरे जात ही गौना में। और जौन पहिने रहा का हो? अरे वो वाइट रहा, गंदा जल्दी होई जात। देखत है आंधी बौखा चलता है, धूल गर्दा उड़त ही है। समय के हिसाब से चला, समय के हिसाब से। नाई लौब्या जब 2 रुपये के साबुन खरीद के पता चल जाए, गंदा फिर ना हो, एक एक कपड़ा पहिनबे एक एक महीना। का दिक्कत क्या है तो? दिक्कत ये है कि 20 दिन रंगा के जिन घूमे मुरो मुरो। गाँव देश में देखत। अरे वो बदल रख दिन, वो आवे जाए बिना है का, आप उहे पहन के गाँव में टहरब? गाँव के मनई देखत इन जरा। जरा ही उनका काम है। 20 दिन कहिए, "ए, फलाने के नतीवत है, राजा एकदम झमकाए घूमत है।" जरे वाले जरत रहिए, उनका क्या हम रोक पाए? आ गए गौना सा। हम कहत ही गौने में बहुत जाता, का बात यह है, कोनो मैटर है का? बाबा तुहूँ जात है, तनी तनी देरी तो हाथ रुका आइए गौना। तो हम जाइत अपने काम से जात है। हमहू अपने काम से जात है। का करे जाता? अरे वैसे घूमे जात है, तनी काम से है, ये काम है। लफंगई एकदम छोड़ दे, नाहीं जान ले खो जाबे, यो तोका बता दे। अबहीं हम कह देब तो तुहूँ खराब लग गए। अपना का करता उनके संग बैठ के? अरे हमार जमाना जाए दे, जो हमार बड़का की। अपने एक जमाना जाए दे, तब का और सब बहुत सम्मान। का ना है, अब एक बात किया, का ना है, सोचत होगा जनबा ना करी। वैसे रच के मान ले बैठ जाई तो मान ले अब संगी साथी वही अकेल बचा और के है, हमार सब वही खतम होइ गया। बचा हाँ, बची यहाँ। बस, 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 अब बोले जी एको आकर। जा, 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 को, जा। आई गए, 10 मिनट। कोनो चीज हो तो हम इनके सिखावे लग गए। जा, घूमा। भाई, कहाँ है वो? चल रही घरे, बड़ा विवाद होई गया घरा। विवाद होई के मतलब, आई ही हम, वहीं बाबा हमरे घर है ना, वहीं तो आए ना आधा घंटा बाद। हाँ। तो बताए सारी बात, हम कहे आज अवइया हाथ बमक गए, कहन कतई जरूरत ना है उनका सब खियावे की। बहुत मार बिगड़ा रहन, हम कहे जाए दे बाबा, फुफ्फा उस ना आए हाथ, कहन नाही सब वैसे। विश्वास मान ले, हम जान ले, अब जब हमका बहुत ये सबे मारे रहन, एकदम से हमारा दिमगवा इतना खराब कर दे रहन है, हमका बोले के चांस न दे, यही सबे बोले, यही सबे कहा कि एस कर डावा, ओस कर डावा, माई हमरे, यही से हमका इतनी नफरत होइ गई, इतनी नफरत होइ गई। तोहरे बुआ का करी, अब हम उ चीज और कबो ऐसे ना रहा, लेकिन हमरो मत भ्रष्ट होइ गए है। एक मारा भैया, ई सब हम चीज उकर गए। अब आजो आवत रहे ना, हाँ। तो ओकरे बाद जो नटे कहत रहन कि गाड़ी ले हम चले जैसे, हाँ। कहन खबरदार गाड़ी में हाथ जिन लगाया, और कहन तोहका हम हियाँ से माई हमरे कहीं तोहका हम बेदखल कर देब एकदम अपनी जायदाद से। हम कहे तू सब लइ ल्या, हमका मंजूर है, लेकिन जौन गलती हम कर डाए ही, अब दोबारा उस गलती न होए। हम जाब, हाथ गोड़ जोड़ब, मनिए ठीक है, नहीं हमहू कतौ चला जाब। अब हम रोवा जिन, आवा चला घरे, आवा। लेकिन आपके घरे वाले ना बहुत रद्दी आदमी, हम एका अब जाने। और वह हम कहे कि तू सबे दवाई कबो ना कर, हमरे माई तेज कहीं कि उनके लड़किया बच्चा कबो न होइहैं, लेकिन अब हमहू यह संकल्प कर चुका ही कि अब हमका चाही देवी देवता थाने पवाने दर दवाई जितना हमसे प्रयास हो सके हम उतना करब। भगवान का अगर कृपा होए भैया, अब हम अपने प्रयास से अब ना छोड़े, जौन बीत गए तौन बीत गए, लेकिन अब हमार आँख खुल गया है, यह जान लिया। और ठीक है, अगर तोहरे बुआ तोहरे बाबा उकरिहें मनिहें तब ठीक है रहब, नाहीं फिर हमहू कतौ जौन अटे, अब हमहू जिए की इच्छा खत्म हो जाए। अरे नाही, चला। समझ गया कि ना? इतना ना उकरा जात। आवा जहाँ, हाँ, वहाँ लेटा हाँ बाबा। अरे बाबा, लेटा है। आवा कुछ जो बोला, बुढ़ापा है तो सुन ला, ज्यादा बहस ना कर। हम चाहे सुन लेब सब। या। बाबा उठा। वो फुफ्फा आया है। हैं? फुफ्फा आया है, फुफ्फा आया। बैठा फुफ्फा। बस, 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 नहीं, नहीं, बस। वाह, वाह। नहीं, खबरदार, बस, हमरे मुहारे नहीं आओ का बिल्कुल, बस, जो उतना कही, ए नहीं घरे लिया आवा का, हैं? ए नहीं लिया आवा घरे? वाह, हुआँ मिले रस्तवा बाबा, हमसे गलती नहीं, नहीं, कुछ ना, कुछ ना, बस हमसे गलती हो गया, बस, और कुछ नहीं। हमसे बैठा। ना, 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 कुछ ना, कुछ ना, ये जा ले, कुछ ना, बस, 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 जा। अरे बैठ बे, फुफ्फा बैठा। बस इतना जान ले, बस, और कुछ ना करेगा। हम बैठा। जर्मी चाहिए ना कुछ चाहिए, बस हम बहुत देख ले तो आए, हाथ जोड़ता है, जा। अरे हमसे गलती भया है, अब जौन गलती होइ गए, होइ गए, का करी अब हमहू घरे से जौन ते झगड़ा लड़ाई होइ गए, सब कहन कि जा चला जा हियाँ से, अब तो आ हियाँ उनाए ना। इनहुक तो पछतावा है, गलती मान ली सगला, ऐसी बड़ा कौन हुआ है। बस खबरदार, आवाज एको निकले के ना चाहिए, एको आवाज नहीं करे, सपोर्ट बिल्कुल ना करे। जा, हाथ जोड़ते, जा। हम सब ना वही है, क्यों कुछ हम चीन्हबे ना करे। जा। अरे अब हमसे गलती हो कहते ना कि गलती करा वाला। यहाँ बाटे। माफ। वो तो देखत ही आया है। माफ करा जाए, जा होई ये गलती सबसे होत। कुछ गलती जौन होत, हम ओका माफ करे के हम कह दी, लेकिन जितना नुकुरन चमन चबवा देन, क्यों बेटवा चबवाई न होए। का भा के का बोलत हा? ये नहीं बोलत है। हम कहत ही बाबा, विश्वास मान ल्या, हमार जौन अटे, हम घरे बहुत झगड़ा कीन है, या एनहू पूछा, वो दिन गा रहेन है, तबो जौन अटे कितना एनही सबे कोथा से जौन अटे उन घरे वालन का हम कहे, "बस खबरदार, जितना होई गे तोरे सबे के बहकावा में हम आई गे, अब हमसे गलती होई गे, बहुत हमसे बड़ी भूल भय है, लेकिन अब वो गलती हम ना दोहरावा चाहते, हम हाथ जोड़ के माफी मांगत है, गलती होई गे हमसे, बस एक दाएं हमका उ कइ द्या, बाकी अब आगे यही के मारा हम सब छोड़ छाड़ के चला आए हैं।" बोलेन तब अब ना इनके माई हमका मार देती, हाथ वाथ में पकड़ ले रही है, कहीं जा ले अपन कपड़ा जा। वाह, रे देती, हमहू वहीं रहे हैं, ऐसा ना है, मार देंगे तो हमारे का। कहे के मतलब ई है कि सब चीज मारब, कहो कितना हमका नाच रचाया, ई तोरे निकरा, ऊ निकरा, दुनिया के बीमारी, दुनिया के बात, साथ ही सुनत सुनत निराश गे। चला बैठा फुफ्फा, होई गे। ना, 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 कुछ ना, कुछ ना। हम कहत ही बिल्कुल, एकदम बिल्कुल आवाज बंद करना, जबान काट दो। एकदम बिल्कुल ना बैठे का। अरे मनई यह का भा है तोहका? अगला गलती मानता है, का बताई? ठीक है, हम जात ही अब, चला जाब, अब हमहू, अब जिए की इच्छा खतम होइ गया, अब हमसे इतनी बड़ी जौन गलती बे, अब हमहू कत्तो चला जाब, ना घरे जाब, ना बैठत कत्तो जाब। बताई फुफ्फा, ए। का कहती है बैठ दीदी? बे। अरे बैठे देबे तो बैठा ही ना देत हत, का कही? अच्छा, ई कोने बैठ जाई? अब जौन होए करे है, उहे तुहू करबे तो का मतलबो रह जाए हमरे तोहरे में, उनके में? एक आदमी गलती कर दिस, तुहू ही तो का मतलब है, उनके अपने में फर्कवा का रह हाँ, अब जाए? उनके माता की नालायक निकल गई, का करबे गलती मानिस आदमी के पछतावा भा, ऐसी अच्छा और का हुआ? बैठ जा खटिया कम से कम उकरन तो। हाँ, इतने रख के ही बैठा। बस। बाकी तो सब पाथर हैं इनके घरे में, कौनो मतलब मनई ना हो इनके। पाथर नाई, सब चीज होए के चाहिए हो, कौनो चीज के सीमा होए के चाहिए। इनके महतारी बाप आ जौन आ, भाई बंद, जौन अटे भायो, इनका जौन अटे नाच नचाए, इनके बुद्धि नाई खुलतिया और कुछ ना काम। बाबा, अब खुल गे बुद्धि हमार, खुल गे बुद्धि हमार, एक मारा वह सब कुछ छोड़ दीन। कहीं खेते से तोका खेते जगह कतो न देबे, हम कहे जिन दे हमका, तू लइ ला, जौन हमरे नमवा बा ओकत न ले। कहीं माई हमरे कहीं चलता है, वो कहे हम एप्लीकेशन डाल के कह देबे हमार लड़किया नालायक है, हमार कहा सुनना माना, हम कहे सब लइ ले हमार, हमका बिल्कुल कुछ न चाही, जा सबको लइ ला, सबको रहा अच्छे से, हम जात ही। ये जान ले कि एक कजरी रही बिटिया, ये जान ले इतना तकलीफ हमको। बाबा रोवा जिन, हमसे बहुत बड़ी गलती भई आज, समझे कि ना, हम अपन गलती मानत ही। ये जान ले हमरे, जान ले अब कुछ निकरत ना है मुँह से, ये जान ले। बाबू चुप रहा तू। बहुत हमार जान ले बाबा, जितना हो सके हम दर्द दवाई हम सब कुछ कराऊ, भगवान जो आवत आवत हमका कहीं कहीं उ बाझिन है, ओकरे लड़किया बच्चा कबो न होइहैं। हम कहे न होइहैं, जिन होइहैं, तू आपन देखा, अब हम आपन देखब, अब हम जितना करे के रहा तोरे सब एक बारे कइ लीन, जैसे जैसे तू सबे नचाया वैसे वैसे नाचे है, वैसे वैसे कीन है, लेकिन अब कान पकड़ लेते हैं, अब हम ई सब कुछ न करब, हम जाते ही उहे बाबा हम चला आए हैं, समझ गया कि ना? हाँ, वो बात ठीक है, हम मानत है, जौन कहत रहे, जौन घूमत है, हम शर्म के मारा घरे ना आवत रही, बिना भाग भाग फिरत आई। कई दिन भाग भाग फिर गए। मनई गाँव देख के नहीं तो बाबा, अब जौन कहत ही हम जौन ते जौन भी कमाब, हम इनके दवाई कराउब, हम भगवानों से विनती करब, देवी देवता से, सबसे कि हमार जौन कहे यहाँ हमरे घरे वाले भगवान उहे हमार पूरा करा कि भगवान हमहू के एक औलाद दे दें, बस इहे तनी इच्छा बा। अब चाहे दर दवाई जैसे भी होए, उहे उतना हमका उ करे के है, ये जान ल्या। हम एक चीज हमहू का अभी टाई रहा। हम यहीं रहब बाबा, हम जौन होए यहीं रहब, कमाब हम, आ यहीं जौन अटे हम भले जौन भी कमाब, हम आपन देखब, समझ गया कि नाय? हाँ, ये जान ले कि बिटिया के देह बेटवा मिलत है, अब बेटवा के जौन अटे बिटिया मिलत है, अभी टाई जान ले एक औलाद बन के रहा। हाँ, तो बस बाबा ठीक है, और बाकी हम जौन अटे अब कुछ करब ना, कत्तो न जाब। का कहती है बिट्टी? का कही हम? दोस्त, हिंसो कुरवा मिले था ये बदवा में। हिंसुआ कुरवा सब मिले, केहू केहू के हिंसा न लइ ले, लेकिन हमका तनिक अबे मजबूत तो होई द्या। काहे बिना बाबू जानत हो, यहू मान लिया भैया, अरे यहाँ सोनिए मान लिया, हम कहत है हियाँ हमका बस हम अरे जा रहा एक दो बिस्सा लाइन ले का नहीं भैया, हमका कुछ न चाही, हमका सिर्फ ये अबहीं साल 6 महीना हमका रहे का आसरा चाहिए, जान ला। ओकरे बाद भगवान हमार जब सब उकल लेइहैं, हम खुदे जाब, कैसे न हुआ देइहैं हमार गाँव देश ना आए ना। ना देइहैं, तब हमार बाप उतना बनाए बा, वही दिन ही मारा अंधवा हमका लिया आए, कहीं चला वहीं रहू। नाही, ओकर नौबत कबो ना आए, भगवान चाहिए, तबे इतनी देहिया में ताकत क्या है कि हम बनाई लेबे। चला ठीक है, कौनो बात नहीं ना, ओकर बात नहीं ना। हमार कहे के मतलब ई है कि देखा, अब आई जैसे अचेते, ऐसे चेते होते त नौबत ना। हाँ, गलतियाँ थोड़ से करें भैया, गलती हम बहुत कीन, थोड़ के ना कीन। अब हमरे समझ में आए, जब रिपोर्ट आए, तब हमरे घरे वाले हमका कैसे बहकाए देन कि जिन जौन ते दवाई करउबे, तोहार बिक जाए खेत। अबे कइयो दिन झगड़ा भई, इहे कहा तू लखत रहा, खेतवा बेच ले, खेतवा बेच दी। हम कहे उ चांसवे ना आवत न, लेकिन तू सबे, कम से कम तू सबे त कहे होत्या कि जौन अटे ठीक आ बीमार, यहाँ चला उनके दवाई कराउब। हैं? एकत क्यों ना कहेन, इहे कहेन कि बस नाही, ये जान ले। बाबू चला खाबे। लेकिन सब जौन उकर गोरी गए न, बाप मेहरारू हैं, आप पता नहीं साथ है उकर। भैया, हमसे गलती होइ गई, हम बार बार, हमका इतना पछतावा भा हा उस दिन, का बताई हम। अब लेकिन अब का करी, जौन ढेला हाथे छूट गया, हाथे ना वही मारा कहा थे न, तीर कमान से बात जबान से। एक चीज पूछी? हाँ बाबा। तो आज सगे भाई हैं कि दूसरे माई के? सगे भाई हैं, लेकिन कहे यहाँ कि आदमी बदलत उकरत बेन यही इन्हीं के बीमार होए पहले जैसे जान परे हमका बिना लेहे खात ना रहन, बिना उकरे उकरत ना रहन, लेकिन सब बदल गए। समय आदमी के जौन टे ना बदल देत है, का जान ले बाबा, जा खाए ले। चला खा ले। हाँ, मेहमान बाबा कला चला खा। जा खाए ले, अबे हम ना खाब, वहीं कुछ बेर में खा लेबे। अच्छा, ठीक। कहा था, बात हम एक जने डॉक्टर से करे हो दिन गए रहे दवाइया के ना। हाँ, हाँ। वहाँ शायद दवाइया के लिए आए गए रहे। हाँ। तो बताएन, कहन कतौ जाँच चोंच, हम कहे हमका तो ऐसा ना लागत है सब कतो करा। कुछ ना है भैया, कतो कुछ ना है, सबे करावे दिन। कइयो बार हम सोचबो भये, कहाँ भगवान के देख होए देंगे। तो वह हमसे कहन, कहन लिया आया अपने बुओ का, अपने फुफ्फा का। हाँ, बहुत ज्यादा खर्चा ये सब ना, जाँच होए, जैसे जाओ रहे दवाई होई जे। अच्छा, अच्छा। तो सोचेन, मतलब बताए ढेर दिन होई के शादी, तो कहे हुई है दवाई लंबे चलती है, हम कहे ना, दवाई तो हमका ना लागत चलती है। यह वहीं जौन रहन, यह रहन। नहीं भैया, का अब हम करब, हम मेहनत करब, कमाब, जौन कुछ भी करे के होए, हम सब करब, लेकिन अभी हमरे जिद होइ गया है, भगवान एक ठी हमहू के जौन अटे दे बस। चला दिखा दीन जे ना कल। चला ठीक है, कल दिखा दीन। जाँच होई ये जौन होए सामने। हाँ, ठीक है, ठीक है। इतना इनका हम मानत रहे हैं कि हमार जेठ बड़ बेटवा हैं, हैं? इनका जीव की न्याय हम जानत रहे, हमार कहन के, न भाई चिन्हत हाँ, न माई चिन्हत हाँ, सिर्फ इनके एक मेहरारू रह गई बा, उहे मेहरारू इनके अब रह गई बा नजर में, और केहू नहीं है। ये हमार कहा ना मानेन, करन जौन इनकर मन कहत है करन, अब इनका हम हियाँ आवे न दी। जाए ससुरारी में इनका मिठानी आए, मेहरारू मिठान आए, तो ले ही सकूला। जा दे माई, अब हियाँ आवे न देब हम। अबे ता सोचत रहे चला जेठ भाई हैं, लेकिन अब इनका हियाँ आवे न देब, एक रत्ती बे इनका हिस्सा हियाँ न दीन जे। नहीं। हाँ, इनका मेहरारू मिठाई है। अबे ता इनका तितात रही ही, हैं? सब यही गाँव बैठ बैठ के, ठीक है, कौनो दिक्कत ना है ना, जा। ये पिचालन में हैं। इनका क्यों? और इतना दर्दी ना रहन, माई के कहा करत रहन। आए हियाँ रहन, हाँ? हम कहत ही करत रहन है, खात रहन है, लेकिन अब तो कहन न करब, न खाब। हैं? ठीक है, कौनो बात ना, कई ले द्या। अग्गा है, कई दिन इनके हुआ गुजारा होए ससुरारी में। अरे, जेकरे परिवारदार हैं, ते बिटिया दामाद का राख लेइहैं। बहिया देइहैं माई। एक दो दिन जहाँ खवाएन ना, गाढ़ पकड़े लगी तो खात हैं बैठे बैठे। और का? गा हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है ना। कई दिन, दो चार दिन के मेहमान रही है, ओकरे बाद फिर जानती है। हाँ, वो हाँ। फिर मेहमान की इज्जत उज्जत कुछ ना हो, बहिया देइहैं, कहीं हटा ही है। हाँ? भाई, कहाँ है वो? घर में हुई है। कहाँ है? खाना वाना बनावत है। अच्छा, ठीक है, जाई देख ली तई का करती हैं।